कूटे चलत हा। अच्छा। हमरो मलवा भूखी है, देबे के ना फला? हमरे कौन लड़का बच्चा है, तोहन से कुछ खियाऊ पियाऊ हम? तू सब न लेबे का हो? तोरा सब ना आया का हो? हम लड़ुआ है। का रड़ुआ कहा थे? हमका हम लड़ुआ कही थे। रड़ुआ। अरे भैया, कोनो घबराए का जरूरत ना है। हाँ। नदी आई गई है, वही पार गाँव डाका डाले क्या है? हाँ सरदार। हाँ। हाँ। ओकरे बाद अब दरोगा रिटर्न मार दी। हाँ। ओकर सिपाही गोली लग गया। तो चलत हा। अच्छा। हमरो मलवा भूखी है, देबे के ना फला? हमरे कौन लड़का बच्चा है, तोहन से कुछ खियाऊ पियाऊ हम? सरदार। हाँ। तोहरे रूपा तो हाँ। वो तो प्राइवेट माल है। प्राइवेट माल है? तोहरे सिर्फ सरकारी है, हाँ? जो लूटा पाटा जे, हम जो खाए पाऊ खाब, हाँ। ओकरे बाद तोहन सब तो खाबे। चला क्या सरदार? ना? हाँ सर। तोरे समझ आया का हो? हम लड़ुआ है। का रड़ुआ कहा थे? हमका हम लड़ुआ कही थे। लड़ुआ? लड़ुआ कहा थे, लड़ुआ। देखा, हाँ सर। जौन होई क्या होई गया। हाँ सर। जौन कुछ मिले सब लेन देन होई जे। हाँ सर। नदिये देखा ता सामने। हाँ, देखत तो है सरदार। ओकर स्थिति देखत है? हाँ। सरदार। टूट के बाटे। हाँ, तो ओकरे किनारे जौन बड़ा दहा बन के बाटे। हाँ, सरदार। उमक दांत चूटी के रहे, बूड़ के रहे, मार तो हाँ, का टूटी बूड़ के रही। और का? तो हम सब तो अपने सब ना बूड़ा, बस एक एरिया कापत सुनते मान नाम। उ नदिया या, मच्छर से कापत हो, मछरी कापत, ठंडी आ जाता। कापे रे सरदार। चला देखा जे। चला। हाँ, चला। चला पार हो जा, गाँव लूटे क्या है? गाँव लूटे क्या है? चला। अब कहाँ जाता है? का भा? अब भाई, वो दरोगा मार चल रही तो आगे नहीं भया। चला सरदार, सरदार आगे है। हो जा। तू जा अकेले डाका रह ले, ही नदिया बाढ़त गया तो लौट जाता है। कहाँ तो रूपा तो का खइया बिना खाना कहाँ से लौट गया? चले पड़े। और का सरदार? चलो। आवा चला। अबे साले, तू का करता है वहाँ? आवत है सरदार, आवत। जल्दी आओ। आवत है सरदार। सरदार हमार मारेला गड़हिया में, गड़हिया माछ। अबे तू गाना गा रहा है? हाँ सरदार। जल्दी आवा। सरदार नहा ली का, ज्यादा गर्मी है। नहा जी नहीं तो चर्बी गल जे। अच्छा सरदार। हाँ जल्दी आवा। हम तो कहते नहा ली। नहा जिन। हाँ सरदार, तो ही नहाता रह गया। ऐसा। का भा? या जोंक पकड़े सरदार। जोंक न हो। हाँ सरदार। ऊ अटै। का हुआ? वो है, जान लग चीज और। हाँ। सरदार। अब गाँव करीब आइ बा। हाँ सरदार। शोर शराबा बंद कर दिया। हाँ सरदार। एकदम शांत माहौल से। घोड़वा अपन वहीं छोड़ दे। घोड़वा चराई दिया वहीं ठाई। चला ठीक। ओका जा के लीन जाए घोड़ा। हाँ, लीन जाए। घोड़वा। मतलब सवारी लीन जाए। हाँ सरदार। चला। चला। जल्दी। हाँ, सरदार। हम लोगों के यहाँ तक आने में बहुत दिक्कत भा है। हाँ, सरदार। ओकरे बाद नदिया में सब ज्यादा दिक्कत भा। हाँ, सरदार। कौनी तरह पार होइ गया होगा। हाँ, सरदार। एकदम नजदीक गाँव है। कौन लुटबे घर फिर? घर जौने दिखाता है, देखा बहुत बड़ा घर है। हाँ, सरदार, दिखाता है। दिखात तो हाँ, सरदार। बहुत बड़ा घर है। हाँ। यहाँ फल फ्रूट बहुत ज्यादा मिले। हाँ, सरदार। बहुत मने भूखा पियासा है। अरे, रूपा भूखी आज। अरे, तू सबको चाही? हाँ, सरदार। हाँ, मगर चला, हम इनका दो जने के ना चाहिए, हमका चाहिए। चलो, तो बाबा सबको बांट लीजिए। हाँ। चलो। चलो। पर कोई इधर उधर करे, तुरंत उड़ाइ दे। ठीक है, सरदार। लखा जी। बाइक मिला वाला रे बा। जगह देख कौन है। हेलो, का हो, का हाल है? हाँ? नहीं, ऐसे लेट है यार, का करी? अबे साले, ओए, कौन है बे? कौन है रे? दिखा ना, डाकू है इसमें। उसको साले को मौत से नहीं डरे का? हाँ, सरदार। नहीं सरदार, ऐसा तो नहीं है। कौन है घर में बे और? कोई नहीं है घर में। घर की चाबी ले आओ। घर की चाबी नहीं है मेरे पास। कहाँ औरत भूखी है? हाँ, भूखी तो है। ये सारे के पास केला हो जरूर। हाँ, सरदार। केला हो, केला लाया? घर में होगा सब। चाबी लाओ। चाबी लाओ। चाबी उसी में लगी होगी, जाओ देखो। चाबी हम बोल रहा हूँ, तुम लगी निकालो। एक जने का लगाए रहने भाग के। लगाए रहो। लूट लो सारा माल। सरदार। हाँ। ये तो पहले से खुला बा। चला तो और आसान है, जल्दी लूटा। डॉक्टर खटमल, पेटी उठा लिया है। एक तू ले ले, एक हम ले ली। बहुत गरुआ ना यार, यार, डॉक्टर। ये खा दिया सरदार तो का, ये खवाता उठाओ के? का खवा देन, कुछ ना खवाते हैं। अच्छा उठावा, हम उठाओ। अरे, मुश्किल ना है सरदार। अरे, बहुत गरुआ सरदार। जा सरदार, ये पेटी यहाँ। ये रखा है का? अबे अंदर और माल है। निकाल लावा। मुझे जाएगा लखत रहा। जा। ये साले तुम्हारी औरत कितना खाती है फल फल फ्रूट? उसमें कुछ नहीं है सरदार। बस सरदार। ये तो बोल रहा है कि कुछ नहीं है। उसमें कुछ नहीं है सरदार। चलो, चलो, एक काम करो। हाँ सरदार। तुम इनके साथ में लेके चलो, तुम यहाँ रुको, जाओ लेके मार लाओ, इसको हमको दो। सरदार, इनके अच्छी खासी। अरे यार, का हम अच्छी खातिरदारी कर देंगे। जा। अबे खतरदारी कर दो सरदार। अबे, तुमको साले मौत से नहीं डर लगती है? क्यों मौत से डर लगा? सब खजाने तो लूट के लेके खड़ा हो। हंटर निकालो, मार इसको हंटर से। साले मौत से नहीं डर लगती है। देखो कैसे खड़ा है, इधर कहीं जिम्मेदार हो। मार। रुक जाओ, तुम सही नहीं मार पा रहे, हमको मारने दो। पकड़ो, लो इसको भी पकड़ो। चलो इधर हो जाओ, सामान खोल लेंगे। माल तो लूट लिया सब, तब? लेकिन पेटी हमार पहुंचा जा घरे। तोका जीव ना परवा, पेटी परवा है। काहे परवा? अभी जाएगा तू, चलो। ये तो बहुत गरुआ लागे ना। अरे आवा भाई, हल्का हो गया बोझ। आवा। सरदार। हाँ। टमाटरवो तोड़ लेना। टमाटर, टमाटर चक्कर छोड़ दिया। टमाटर तोड़ के। इनके रूपा भूखी है, कचालू साथे चटनी बना खा लेंगे। ना खाएंगे। छोड़ा, तू आवा पहले। जमाना साला हम पे मरता है, जमाने में हम नहीं, लोग हमसे डरते, लोगों से हम नहीं। सरदार, अपने एकदम पहुँच के बाटे, बाँट ले। हाँ, इधर बाँट ले। चला बाँट लेंगे ना सरदार। चला। का घोड़वा? घोड़वा ना हो। हाँ। कुकुर आई। कुकुर आ। ई कहाँ है? का लइके चला आया? आवा, ई सब सवारी करब अब। ई रखी पेटी? हाँ। उधारा माल भारी है। लोग ऊपर इतना जुर्म कर दिए एक बार हमका तोका। हाँ। लोग नाम सुन के कांपे। जलाए। हाँ। माल ते में भरा पड़ा, पड़ा होए। एमा से तो हम तू बहुत ताला खोले ही। हाँ। नहीं, दू जने ना खोले। अपने जिंदगी में आज तक ताला खोल पाए तो? यही कहाँ से खोल? पैसा? तू सब ताला कबो ना तोड़े, हाँ? हम सब राड़ुआ है, कहाँ ताला खोलब? चला, तू प्लास्टिक खा जाना तोड़ ले, उसमें तोड़े। सीख ले आज थोड़ा। भाई, ये तू ही खोला। तोड़ दी, तोड़ दी। पड़ता नहीं अपने कुंडा को। बस, बस। टूट गया रे, ताला। का हुआ है, मन बढ़िया? का हुआ? का हुआ, सरदार? का हुआ, सरदार? अबे साला, ई का हमको चूतिया बना गया का बे? तो कहे कि बहुत माल है। बहुत माल है ये सरदार, चूतिया बना दिया। अबे साले, इसकी औरत छिलका खाती है या साले फल खाती है? फला खाए, छिलको भर दे यहाँ पेटिया में। चूतिया अबे साले को छिलका अगर भरना ही था, हाँ सरदार। कूड़ादान बात था साला, घूरे कतवारे में बात है साला, पेटी में भर के। हाँ सरदार, ये सही कहा था। अब सरदार अपने रूपा का देबे, आज भूखी हुआ। भूखी हुआ। सरदार, हम सब अब कुछ ना लइए पाऊ। हमरे पास एक्कौ केला नहीं ने। हाँ सरदार। ओ तसलवा में देखा, तसलवा में। देख, का है? एका पेटी में बाबा, पेटी में बाबा। बाल साले पेटी बाल पेटी उठा ले। अब एका खोला, सरदार। एका खोला। एमे का बा, खोला यार। मंतर पढ़ देते तब जजमान नहीं, हमन देखिए कुछ ना मंतर पढ़ा, मंतर पढ़ा, महेंद्र। तरर पोक, खोला। एमे दुइये पहाड़ निकली साली चुहिया। अब का एमे दुइये केला साले बा। दिमाग देखा, छिलका साला पेटी बक्सा में रखे हैं। सरदार। और जो साला खाए वाला छिलका साला तसला में रखे हैं। तसला में भर के रखे हैं। कैसे, कैसे मनई यहाँ? आजकल दुनिया होशियार है। हाँ, सरदार। चला ठीक है, 50-50 कइ ले। 50-50 का बा सरदार? सरदार, हाँ। हम तो कही हम तू ही लाई लेते, दुनिया ने राड़ुआ यहाँ तो के का देंगे? तो तक मेहरारू तो रोजे खा जाए, तो राड़ुआ है, मतलब के पूछत होए? राम जी ने खा सरदार, जोन कहिए वो होए। बताओ सरदार। चला देखा, मेरा हाथ बहुत कीन गा है। हाँ सरदार। सबके थोड़ थोड़ ले लो इनसे। हाँ, चला आवा, बांटा जाए। एक केला हम खा ली, तू एक केला हम तीन जने तू खा ले। ई सरदार ना मानी है। आई सरदार, कौनो अच्छा नियम बताओ ना, ठीक है। गलत है। और का? एक काम करा। हाँ। एक केला हमरे, तू दू जने खाए ले, एक केला हमरे, दू जने तू खाए ले। तू ना खा ले फिर सरदार। नहीं। हाँ। एक केला हम तू दू खाए ली। अच्छा। एक केला तू दू जने खाए ले, दू केला बा ना। सरदार। ले सरदार। सबेरे से परेशान भए केला सरदार साला खातिर। अच्छा क्वालिटी के रखे बा। पैसा ज्यादा लागा का? का हो? हाँ। अपने उनका का लग जाई? कुछ ना लग जाए, रूपा उपा का। अच्छा, खा पिया देखा जाए। ले खटमल सिंह, तू पिलबे केलबे? तार प्राइवेट मालो रही रूपा। जाए दो, सरकारी मालिक का यही। चला, आधा केलवा मीठ मीठा सरदार। भाई, चाप दे मुँह में तो नलीवा। केला मीठा होता है। इतना सारे भाव तो ला बाबू। बहुत, बहुत, बहुत। हाँ? चलो। अब कहाँ लूटबे सरदार? चलो, देखा अब आज जाएगा। छोड़ा, बहाने दिन लूटा जा, थक चुका है। थक गया। चलो। चलो, अपने अड्डा पे सोवा जाए। चलो, आओ।